बदेसवा, ए बदेसवा, हियाँ आवे पहले गोड़ मिल। अब वहीं इतना यहाँ बचा है लकड़ी। अरे ओका छोड़ा, यहाँ मच्छर पूरा खून चूस लेता है। काम सुबेरे से बैठे बैठे। पहले गोड़ मिल। अब वहीं लकड़िया देखा तो आप पूरे लकड़ी उकड़ी छोड़ा पहले, ठीक है ना? बाबू बहुत थकाई लाग गया, रहा देते बाबू। एक तो सुबेरे से कुछ खाए पिए ना, ऐसे मार डाला था तो कि हम लाओ दबा देते बाबू यार, दबा देते पैरों। घोड़ी इसके मुंह ले आ, पहले आग पैर दबा। अरे जूता मारम ना, उल्ट जाबा। तू तो हमहिन के लाग रहा था, जब ठीक है। देखा था इतना शरीफ चेहरा, हाँ, घोड़ी ऐसे ठीक है। क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय। हर पूरब से आन्ही आवे, पछुए से पानी आवे, पछुए से बाबू, यह टुटही साइकिल जौन धरी आ, यह इतना दिन से चलावा जाता है। अब की एक आध ठी जौन 4X मॉडलिया आया है, 4x4 के थरिया, वही निकलवाते। बेटवा, का करबा थार लइके? जौन थरिया रखे हमरे बियौली, इतनी बड़ी थारिया। ये बियाहे में कब थार पाए रहे हैं? कौन थार के बात करता है? अच्छा, हे वो थरवा जौने में वो सब धरा जात है। हे बाबू, वो वाला थरवा ना कहत है, जौन वो सब धरा जात, वो कहा 4X मॉडलिया जौन आवत 4x4, जेमा चार चक्कवा रहत, ओका चार पहिया बोलत तोहरे भाषा में, कार। ससुर के नाती, पैसवा कहाँ से बे थार खातिर बे? हे बाबू, तनी हरिया हो। जौन उनके चाचा वाली जमीनिया पड़ी है। हाँ, चाचा वाली? हाँ, वही बेच देवा जाए। एक नंबर, रोडे किनारे है, ओके इतना प्राइस मिले ना, 50 लाख, 25 में एक थार आ जाए, 25 में ऐश कर जाए अपना। अरे, ओके भाई, फौज में, बेटवा फौज में अगर जान जाए ना, बाप बेटवा के चमड़ी नकोल के मारे। अरे, तो हियाँ थोड़ा गलती से रहता है। नाम ना लिया दोबारा। फौज में हो चाहे जहाँ हो, तो जमीनिया बेच के अपने सब ऐसो आराम करा जाते, जो ना हुआ देखे आवता। बस तुझे तेरे मौसा की हैं? जमीन बेचे के नाम लेता है? बाबू, बाबू, हैं? बाबू, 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 पगला गया का बे? जमीन ना बेचब, जमीन ना बेचब, बाबू, बाबू, हैं? आराम से, आराम से, आराम से, आराम से। भाई, साथे साले रहे, बाबू, पगला बाबू, कहाँ? आराम से, आराम से, आराम से। हैं? तो पैरवा दबा देते हैं, पैरवा था दुख का, पैरवा दबा। बाबू, बाबू, जौन बाबू, साइकिल हमार बाप दादा चलाए साले, हाँ। वही साइकिल हम चलावा, दूसर का पैरवा, दूसर और ओके बाद वही साइकिल सोचे हैं तू चलाऊबा, हाँ। लेकिन तोका थार चाहिए, हाँ? बाबू, बस करा, अब ना कहा थे, अब हमका ना चाहिए, थारो ना। दिमाग ना खराब करे, हम वही साइकिल हम चलाउब, चला, बस। हमका ना चाहिए। दुई ठी अगले में पंचर, दुई ठी पिछले में, ठीक है ना? ओका बनवा के वही चलावा करा आराम से, और मेड़ डांड देख के कुदावा करा। बाबू, मगर पैसा। फिर पैसा की बात करे ससुर, हाँ? बाबू, बाबू। हाँ, पी के मुस्टंडा होई गा, हाँ? हाँ। अब हम तोका पैसा हम देबे। ना, अब पैसा वैसा ना मांगा, हाँ? आराम से, पैसा आराम से पहुड़ा, हम पैर दबाओ, आराम से पहुड़ा, आराम से पहुड़ा। चली यार, अवधेश भाई मिली और चली आज घूमी आई, आज संडे। घूम के नहीं संकार ली, नहीं होना, अगर के बपो है तो बहुत मजा रहा, फर्जी जौना हमारे ऊपर चिल्लाए। हमका लागत सुनिस ना। का बात है, इधर उधर इशारा करता बे? अच्छा, निरहू रंगीला है का? बाबू आए हुई हैं वैसन घूमत। अरे वैसे नहीं है, हमका लागत आज कहूँ चक्कर चलता है का? ना। डेली गाड़ी लेके पहुँचा रहा। ना है बाबू, तू आराम आराम करा ना, तू काहे टेंशन ले? दिमाग न धमाक, बस खाली एक साथ जाके बर्बाद हुआ। अबे चल, अपने सब घूम के आई ना, बुढ़ऊ के चक्कर में तू पड़ गया। जब तक जिंदा रहिए तोका चैन से जिए ना दइए, इतना जान ले। जब तक जिया था, चला अपने सब ऐश कर लिया जाए। सारी जिम्मेदारी तोरे ऊपर छोड़ के चला दी। चलाओ चली। बड़ा हरामी हो बेटा। अरे बाबू, अरे बाबू, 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 बाबू। अरे सामने तेरे बाप की बुराई करता ससुर, और सुनता है? अरे बुराई करे? कैसे हैं हमार बुराई करें? Wake up to reality. हमारे बाबू करके आए हैं, हैं? इधर आ, इधर आ, इधर आ, बताइए आप। अबे यार संडे यार, चल चली पर्यावरण पार्क भाई साहब, यार बड़ा मजा आया यार। अबे यार, वो बुढ़वा जब तक वो बुढ़वा जिंदा रहे तब तक तोका परेशान करे, इतना जान। अरे भाई, बुढ़वा बड़ा खतरनाक है यार। अरे ठीक है यार, भाई थोड़ा बहुत रोमांस करा जाता है, लेकिन मैं एक बार तुम खेतवा बेच डाले, वो मजा करा जी। मैनेज करते हैं। हम तो जीते नहीं था, नहीं था, तू वहाँ चला गया। ठीक है, A few moments later. निकल ले, दोबारा दिखाई ना पड़े, आज से हमारे दोस्त ना हेते। ऐसा मत करो मेरी जान। देखा बाबू, आज से ओके दोस्ती को हमरे सामने और बाबू का उल्टा सीधा बोल दे, वो कहे अपनी हिम्मत क्या है? देखा, दो चार मुक्का लगा लात मरबो कहनो का, हुआ जाए गिरा पलरत पलरत, दोबारा वो आए नहीं है। पहले बेटा तू गोड़ मीजा, तोरे अंदर जितनी नौटंकी हम जानते हैं। अबे बाबू, बहुत तेज पियास लाग गया, जाई पानी पियाई, बहुत देर से हुचकी आवत है। तोरे नौटंकी शुरू हो गया। हाँ? बाबू, बहुत तेज प्यास लागा, जाए दा बाबू, पानी पी के आवत ही। जा। ठीक है, बस 2 मिनट में आवत ही, टेंशन न ले बाबू, हैं? ठीक है, जा। आराम कर, पहुँच जा, आराम कर। ठीक है, हम पहुँचबे ना, तू जा जल्दी हो। ठीक है, 2 मिनट में आवत ही। ठीक है बेटा, तू हमसे होशियारी करबा, हम तोहार बाप है, चला तोरे पीछे पीछे मार, चला। कहाँ गवा ई? इतना देर से तो इंतजार करते हैं। बहुत देर में मैनेज करे के पड़ा है, अपने पैर दबावत दबावत जो हाथ कर रहा है। साले मत गेट बंद हो जाते 4 बजे। अरे चला, चली। कहाँ कर, चला, चली। यार, का बताई यार, इतना देर कर दिया यार भाई। हाँ। मैं बंद हो जाए गेट। टेंशन ना ले बाबू। हाँ बेटा, ये पानी पियत है, हाँ? कहाँ निकलत है दोनों जने? हम चाचा घर हैं? बाबू, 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 हैं? बाबू, नहीं, तू ओके साथे रहे बर्बाद हो जाता है, हाँ? ओके साथे रहे, यार, कहीं का। जब देखा तब मनबढ़ होइगा, हैं? हम जाते ही बाबू, अब हम जाते, हम घूमे अब। तो आ खर्चवा के झेले? बाबू, हमार दोस्तवा है ना, वो ढेर पैसा रखे रहत है, वही दे ना। अरे, तू कै दिन तो खर्चा दे, तू हमका बताओ। जब तक ओकरे साथे रहा, तब तक खर्चा दे हमें खा के। बाबू, तू ना देता, ई ना सोचा को ना दे, वो दे, हमार दोस्त है, वो ठीक है, 15 साल जा दिया। पुराना दोस्त है। अपने जमाना में जानता, दिन भर काम करें तो एक अठन्नी कमा रहे नहीं। अब आज 4-5 रुपया ना दिन में कमा ले पाऊंगा। खाली तू पैसा की बात करता है, हाँ। पैसा हम दिन में 1000 कमाए। जा बेटवा, जा। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। घर में कदम रखा दे। आउबो न करा दोबारा। हाँ, ठीक है, जा। हाँ। भाई आया ना, ठीक है, जा निकल। देखिए, इतना पैसा कमाब, इतना पैसा ऐसे ऐसे उड़ाउब, ऐसे ऐसे देखा था, ऐसे ऐसे चारों तरफ ऐसे पैसे पैसा बिछाउब। ठीक है, जा पहले कमा के लेके आ, हाँ, जा। आओ तो थार के साथ है, लेके आओ, हाँ, जा। थार के साथ है। घूमा, तो कभी नहीं देती। ए, बाबू जा तो यार, लात मारे, अकल गले लगउबा, देख ले। कहाँ यार रहि गई हमार दोस्तवा? बता, हमका लागत आज ओके बाबू बहुत चपान चपिहैं ओका, ओके आगे ओके पक्का सूझिए यार, लेकिन हमका ऐसे ओके साथ छोड़ के भागे ना रहा यार, वो हमार मित्र है, 15 साल की दोस्ती है हमारी। अरे राम रे। अरे निरहू रंगीला भाई। अरे यार का भैया, बताई? यार भाई हम का बताई यार, कहाँ बाबू बहुत बेकुता मार देते थे, इसलिए हम भाग गया वहाँ। बैठा यार, चुतरे मारे जौन लात ज्यादा नहीं मारिया भैया। अरे टेंशन न ले यार, तोहरे आगे सब दर्द फेल है। तो कहाँ चली जाती? तू मिल गया बस, इतना काफी है। यार बाबू जानता लड़ाई के क्या है। और यार काहे लड़ाई कर लिया बाबू से? यार जब देखा बाबू हमका ठोकते रहत हैं, धोबी घाट के कपड़ा बस समझ ले आप, फाट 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 फाट। अरे यार ठीक है, बाप है। हाँ। अब 4 दिन के जिंदगी है, 5 दिन मर जाएंगे। देखा बनियाने उतार के देखा या छपा है, देखा। आज आज देखा बेइज्जती होत है। अरे तोहरे आगे कौन बेइज्जती यार, सब। अरे यार, हाँ। कहना ना, दवाल के भी कान होत है। अब हम कौनो देख लिए। सही कहा था, तो यार, कहाँ चली जा बतावा? यार, सवेरे दोपहर निकाल देंगे बाबू मार के, और बहुत तेज भूख लागी। और जानता आज बाबू से पैसा यार हमारे पास ना बाबू से आज हम वादा कही के आए कि आज उनका हम पैसा कमाए बिना यार, कुछ खाए के पैसा है ना, कहाँ से लउबा पैसा कमाए के? अरे यार, का करी यार, जोश जोश में बोल दीन यार। एक आइडिया। हाँ। चोरी। अरे यार, नहीं, भगवान माफ करे यार, चोरी वोरी ना यार। जा फिर पेला जाबा घरे। तो तेरे पास एक ही रास्ता है दोस्त, तू बाप बदल ले। का करी, भूख लागी। अब हमार काम रहा भैया, बताऊ, हम बता देही, अब तोहार मर्जी करा ना करा। क्या बात है सर। यार, एकरे आगे कौनो चारो नहीं ना। तो चला फिर। चला यार, का बताए, जब तू गलत तो हमहू गलत। बिल्कुल, हम दोनों गलत। सही। चलो। दोनों गलत, समझे कि नहीं? ठीक है, ठीक है, गाड़ी। चोरी बहुत होत है, अगर मिल गए बेटा ना, तो चापत, चाप, चाप, चापत जौन चपाम ना, हगिहे नून पिसान। भाई, भाग गया, नहीं, मार पकड़वा दिया यार, तू तो एकदम। चापत जौन चपाम ना, हगबा नून पिसान बेटा। साहब, हम कुछ करे ना, हम चोरी नहीं कर पाए, नहीं, हमको ले जाए। ना, ना, चुप, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। कहो, अब तो हम जानते बोले ना, बोले ना, बोले ना कुछ। पैसा निकाल, पैसा निकाल। साहब, ये हमारा आटा। अरे, बड़ा हरामी हो। ले साहब, ले। साहब, साहब, मैं धरे, मैं धरे, मैं धरे, मैं धरे। तोर घर कहाँ है? साहब, छोड़ दे, हमार घर आई बगलिया वाले गौना मा साहब। साहब, हमका यहीं लेके आए, हम आवत ना रहो। नहीं साहब, हमका ये लेके आए, साहब, हमका ये लेके साले झूठ ना बोले, बता झूठ ना बोले। बता दे। हमका तू लेके आए, हमका नहीं। तू लेके आए घर से। करे तो सब हट्ठा कट्ठा है, इतना कमाए के चाही, चोरी करता है। हम साहब चोरी नहीं करी। का नाम है तोर? हमार नाम है साहब निरहू रंगीला। रंगीला? हाँ। बता। अरे साहब। जान तो रहा फौजी जवानी लड़े जाता है। नहीं साहब। ऊपर हाथ कर, ऊपर हाथ कर। बाप के नाम बता। रुको जरा। बाप के नाम बताओ। अब बतौती ना, अब तो है बाप अबे के हम बताओ ना। हमरे बाप के नाम नहीं, हियाँ चापब ना, हियाँ नहीं करे भाई, गोलियाँ जान ले। हमरे बाप के नाम पूछत रहा साहब, हम बतावती, हमरे बाप के नाम गजोधर है, यही बगलिया वाले गौना में रहा था। मुस्किया मुस्किया बोलत यार। अरे साहब, यही देख के हँसी आवत है, पता नहीं क्या सब साहब, साहब, वो बताइए। मतलब कि हम हियाँ मूतत है और तू जो है हमारे ये चोरी करे आया है। साहब, नहीं कहे, वो गाड़ी में चला चोरी करी जाए। साहब, समझिन में ना, यार, बहुत तेज भूख लाग रही है, नहीं कहे ना, नहीं ना आइडिया दे, नहीं तो आइडिया रहा ना, हमका बाबू घरे से लात मार के भगाए हैं। अपने बाप के नाम बता। गजोधर नाम है, बगलिया वाले गौना में रहत हैं। और तेरे बाप के नाम? श्री पांडे। चल, मुर्गा बन। चल भैया। मुर्गा बन। ए, साहब, साहब, मुर्गा ना बनाओ, साहब, कुछ भी बनाओ। बंदूक पकड़, हाथी, बंदूक पकड़। हाथी, घोड़ा, भैंस। अरे साहब, बनत, बन, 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 मुर्गा बन, जल्दी बन। मुर्गा बन। मुर्गा बन। मुर्गा बन। बन बे, बन बे, जल्दी बन। ते मुर्गा बन, ई मुर्गी बन। ते मुर्गा खान बोल, ई मुर्गी खान बोले। बोल। बारी बारी बोल। ते बोल। और तेज बोल। चोरी कर दी। सो हेलो फ्रेंड्स, आज हम लोग वीडियो यहाँ पे शूटिंग कंप्लीट हो चुका है। यहाँ पे आए थे, क्या नाम है भाई इस लोकेशन का? भैया, साई कुटीवा। हाँ, तो हम लोग साई कुटीवा आए थे और हमारे साथ ये हमारे नए फ्रेंड मिले हैं, जिनका एक चैनल है बड़ा सा। दीपक भाई, दीपक कॉमेडी। प्रदीप कॉमेडी। प्रदीप कॉमेडी। सॉरी, सॉरी, वो प्रदीप कॉमेडी। हाँ, इनके चैनल का नाम है प्रदीप कॉमेडी। इनके चैनल को सभी लोग सब्सक्राइब करें और हमारे चैनल को तो देख ही रहे हैं वीडियो। तो भैया, इनके सबके वीडियो शूट कराए बढ़िया से। हाँ, हाँ, भैया, पहली बार वीडियो में आया, बहुत मजा आया से। अब लेकिन अउबे बराबर है, सब हमको नहीं है, तो लेकिन भैया, दरोगा के ओमा बहुत स्मार्ट लागे। हाँ, बहुत रोल तगड़ा करे हैं, एकदम स्मार्ट लागत हैं, देखा था। आप लोग का प्यार ऐसे मिलता रहा तो बढ़िया रोल मिलेगा भाई का। देखा था, इनके बियाह होइगा, लेकिन जनात ना ना बियाह भा इनके। तीन ठी लड़का है भैया। हाँ, हाँ, जनात ना ना, एकदम कमेंट में बतावा। जनात ना भैया कि एको लड़का के बाप, हाँ भाई, देख लिया। जोड़ुए हैं इनके भैया। एक आध दू ठी जोड़ुए हैं। चला, ठीक है भाई। ठीक है फ्रेंड, मिलते हैं अगले नेक्स्ट वीडियो के साथ। भैया, वीडियो अब चाप के आए, बढ़िया बढ़िया यही चैनल पर, काहे से कि अब सब भाई इकट्ठा हो गया है। ठीक है भाई लोग। भैया, मिलते हैं नेक्स्ट वीडियो के साथ। धन्यवाद।